दुनिया बहुत बड़ी है यार, कहूँ मांग के खाए लेबे, दोबारा हम घरे ना आउब साला। का हो, कहाँ झोरा वोरा लइके बहरी आली हो? काका, का बताई, जब से हमार बियाह भवा, तब से हमार जिंदगी एकदम झंड कइ देहे बा मेहरारू। अब हम घरे लौट के ना आउब काका। सुबेरे 4 बजे हमें उठाए दियत है, बर्तन मांजो, चौका करो, कचालू करे ताय बनाओ, लेकिन सुखद मुँह रही रात है, हरदम मारा गरियावा करा दी। जाई धन कहूँ कमाब खाब, लौट के घरे ना आउब, चाहे जौन होइ जाए। कामो करो अतना, ऊपर से मारो खाओ, अतना हमरे बस के ना है ना। का हो सुभाष? हाँ पंडित जी, पाए लागी। खुश रहो। कहाँ झोरा उठा के जाता हो? अब जाइत है, अब घरे लौट के ना आउब दोबारा। ई काहे? काहे के मतलब कि संझा सवेरे हम काम करी, फिर भी तू हमें मारो, हमें तरपासो, तो ये सब हम सह ना पाउब। कहूँ मंदिर उंदिर में जाके बैठा रहब, भीख मांग के खा लेब, घरे ना आउब पंडित जी अब। मेहरारू मारत है का? हाँ पंडित जी, जिंदगी झंड है एकदम। हे, हियाँ आओ। ई कहाँ बैग वैग उठाए के चल दिए हो? कुछ बेचे लेके जात रहे हो ना? ई आदत अपन छोड़ दो ना, गोड़ हाथ तोड़ के घरे में बैठा लेवे तुमका। लाओ बैग लाओ। और शाम का पता है काव काव बनावे का है? हाँ, हाँ, पता है, पता है। वही जात रहन, धनिया के पाती लावे और लहसुन के पाती लावे, धुआर देखबे ना, पनीर बने के संझा। हाँ, ठीक है, जल्दी लेके आओ। हाँ, लेके आई था ना हम। मेहरारू हमार बहुत बढ़िया है।